का करी भइया बाबू लोग, गुलबिया कहीं गोहराए रहन मिले कत्ती, अब अबहीं आए नाई, कहाँ रहि गई? का करी, यह साइत फुलगेना रिसियान बाटी, बोलत चालत हइये नाई बाटी, त हम कहन चलो भइया दूसरे माल पटाई ले। उनके कौन भरोसा है यह साइत, उनके यह साइत बहुत आवत हैं बियाह शादी करे कत्ती, सब देखे ओखे, उनके माई दादा उनके बियाह तय करत बाटे। त हम कहन ठीक बा, पहिले घूम टहर ले, जेतना तोहरे लोग के ऊ हुए, लास्ट में तो कल्लू से बियाहवा होबइ करी। नाई बोलिहैं, ना बोले, दूसर पटाई जाई, मालिक कमी बा का? यही नाते हम नाई ओन्हे ज्यादा घास डारी थई, जाए जहाँ जाए क होए। अच्छा भइया बाबू, आप लोग बताओ, एतना एतना रुपया पैसा हम खर्चा करेन इनके ऊपर, अब ये दूसरे से बियाह करिहैं तो बताओ हमार कैसन, हमरे दिल पे का गुजरी और हम कैसे जीबे? हैं? यही के नाते भइया, यही के नाते हम गुलबिया के पटाई लिहन है, और वका पटाई लिहन है, उ तो कहा थी बियाह हम तुही से करबे कल्लू। लेकिन अबहीं आए ना, उ कहाँ रहि गए, हम इहे नाई समझ पाई थई। ई सार कलुआ यहाँ का करत बाय? चली पूछी तो का करत बाय। अरे बेटा कल्लू, यहाँ तू का करत हयो? बड़के बप्पा, अइसन है ना कि हम परेशान ढेर करो ना भाई, हम यहाँ दूसरे मिशन पे बाटी, दूसरे काम पे बाटी। हाँ, हम्मे हमार काम कइ लेवे दियो और तू जाओ यहाँ से, और मना कहे तो 10 रुपया दे के जाओ। ससुर नहीं के, जान परत है बॉर्डर पे लड़ाई लड़े जात हैं, कहत हैं दूसरे मिशन पे बाटी, और तौने पे हम भगौतो हैं, 10 ठो रुपयो चाहिए न। बहुत होशियार है नहीं। चलित है भइया, बीड़ी उड़ी कत्ती धरे बाटी 10 रुपया, चलित है खर्चा पानी करबे। हाँ, इनके चक्कर में किए बाझी। बड़के बप्पा, 10 रुपया दे दियो ना बड़की अम्मा से, तो फिर पोल खुल जाई तोहार। अइसन है कल्लू ना बेटा, 10 रुपया बाय हमरे, बीड़ी तमाकू कत्ती धरे बाटी, बादे में ले लिहो, लेकिन बड़की अम्मा से अपने कुछ कहो ना बाबू। अच्छा ठीक बा बड़के बप्पा, नाई कहबे, लेकिन तू अबहीं जाओ भाई, हमार काम होए दे, तू जाओ यहाँ से, देर ना करो, अब यहाँ से तू निकरो। हाँ नाई तो। ई सार कौने कामे कत्ती रुका बाय, लागत है लुकाए के देखे के परी। हाँ, ई सार कुछ षड्यंत्र रचत बाय। अरे, ई बहुत खुराफाती बाय, एक नंबर के खुराफाती लड़िका बाय। ई कुछ ना कुछ जाल बुनते होई। चलो अच्छा, यहीं लुकाए के देखित बाटी, देखित है कवन गुल खेलावत हैं। हाय रे बाप, हाय रे बाप, गुलबिया आई के। आओ हो गुलाबा, आओ बैठो दादा। अच्छा कल्लू, एक बात तू हमें बताओ, हमें कितना प्यार करा लो? मने कहि के बताई कि गाय के बताई? ना, ना, बहुत दिन होइ गए तोहार गाना ना सुनेन, गाय के बताई दे तू। अरे प्यार से भी ज्यादा तुझे प्यार करता हूँ, प्यार से भी ज्यादा तुझे प्यार करता हूँ, याद एक पल में, याद एक पल में तुझे 100 बार करता हूँ, प्यार से भी ज्यादा तुझे प्यार करता हूँ, प्यार से भी ज्यादा तुझे प्यार करता हूँ। अरे बाप रे बाप, आज हम मान गए तू कल्लू हमसे कितना प्यार करा लो। कि तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे बाप रे बाप, ई कलुआ दहिजरा का पूत करेठवा, हो देखो, ई कान कहाँ से गुलबिया गोहराइ लिहिस। हाँ, एकर मतलब ये हमसे पीछा छुड़ावत बाटे, लेकिन यनके हम पीछा छोड़ब नाहीं, ये जइहैं कहाँ भाग के। हाँ, दादा हो दादा, हमार बियाह हम कैंसिल कराए दिहन, और यनही से बियाह करे खातिर ये दूसरे के पीछे घूमत बाटे। रुको, इन्हें बताई तो पहिले सुन लिए काव काव बतुआत हैं। अइसन है गुलाबी ना, बैठो दुइ मिनट, बैठ के बतियावा जे दुइ बात। हाँ, पूरा दिना परा बा, आराम से ही बैठ के बतुआवा जाए। अरे हमें बैठे में कौनो दिक्कत नाई बा, कहूँ तहार जौन पिछवा पिछवा घूमत ही फुलगेनवा, फुलगेनवा आइ जाई ना, तब तहार तो इज्जत पानी बनइबे करी, हमरो ऊपर से उतार देई। ओहो, जौने आदमी के नाव लइ लिहू कि नाव लेते दिन खराब होइ जात बा। कौनो काम लायक नाई उ बा, नकचिपटी ही। हाँ, पाँच पाँच रोज होइ जात नहाती नाई ही, गन्हाउ रहेली। अरे वो तो मजबूरी रहा, हम अपने संगरी घुमावत रहे, नाहीं तो वो हमरे संगरी घूमे लायक बा। लेकिन कल्लू, कहूँ सुन लिहिस फुलगेनवा ना तो तहार इज्जतिया पनिया कुल उतार देई, मारी तोहे बान्ह के हो जान लियो। अरे तो जब सुन पाई तब ना। बहुत सही, बहुत सही तू जात हो कल्लू। अब तुहे हम बताइब, रुक जाओ, पहिले वो सुन ली काव काव कहत हो, जौन तोहरे दिला के अंदरवा हो कुल निकार दे, ओकरे बाद तब हम बताइत तुहे। तो फुलगेना तू काहे छोड़ दिहो, ई बताओ हमें पहिले। अरे तो हम फुलगेना के संघरिये कब रहन जौन उन्हें हम छोड़ दिहन है, हैं? अरे वो तो काम रहा है आपन, तब उन्हें पीछे पीछे घुमावत रहन, नहीं तो फुलगेना हमरे पीछे घूमे लायक है। अच्छा दहिजरुक पूत, अच्छा, जब तक केहू नाई रहा तब तक फुलगेना बहुत नीक रही, अब खराब होइ गई फुलगेना। रुको, अब बताइत है तुहे हम। लेकिन हम्मे कल्लू ऐसन काहे लागत बा कि फुलगेना यहीं कहूँ आगे पीछे बाटी। अरे यार गुलाबी, तू टेंशन ना लियो, अइहें तो हम उन्हें संभाल लेबे। तब तक एक ठो चुम्मा दियो हमें पहिले। अरे बाप रे बाप, बड़ा मीठ चुम्मा बाय, बड़ा मीठ चुम्मा बाय। ऐसन तो फुलगेनवा के चुम्मा नाई है। हाँ, हाँ, अब तो गन्हाबे करी फुलगेना चुम्मा। अब गन्हाई, दहिजरुक पूत तोहार खटिया निकले, तुम्हें भगवती माई लूट के लेके जाए। तोहसे बियाह करे चक्कर में हम अपने घरे बियाह कैंसिल कराइ दिहन, हम कहेन हम कल्लू से बियाह करबे, और तू ये भतार काटो दूसरे गोहराए हो मिले कत्ती। अरे बाप रे बाप, ई कहाँ से टपक पड़ी दादा? जब तू गुलाबी से बतियावत रहो ना कि फुलगेना बहुत अच्छी है, बहुत और ठीक है, तबे हम आयन है। अरे तुहें आज हम बताइत है, रुको, पहिले इन्हें भतार काटो से निपटे दे, तब बताइत है तुहें हम। अब बोलो भतार काटो, अब बोलो, बहुत कल्लू से के पीछे पीछे तू घूमत ही मिले कत्ती, हाँ, बहुत मिलत ही हो। मने हम उन्हें 9 साल से ठुमक बजाए के सुधार के रखेन, और तू हमार सुधारल किया चीज और बना बनावा चीज उठा के लेके चली जाबू। अरे फुलगेना, अरे फुलगेना, छोड़ दो, हम मजाक कर रहे थे, मजाक कर रहे थे, छोड़ दो फुलगेना, छोड़ दो। अरे फुलगेना, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो का छोड़ दो। अरे मजाक करत रहन, मजाक करत रहन। कल्लू, एक बात सुन लियो, एक बात कान खोल के सुन लियो, हम मजाक, ई मजाक तो हमें बिल्कुल पसंद नहीं है, जान लियो। हाँ, नहीं तो जैसे एन्ने हम कूटेन है ना, वैसे तू हम कूट देबी हो, जान लियो। हमें ऐसा मजाक पसंद नहीं बा। अब हम चलित है अपने मम्मी से कहित बाटी, शादी होई तो तोहरे ही से होई। हाँ, अब आज के बाद जो तो कहूँ संगरी देख लिहन तुहें, तो हमसे बुरा केहू होबो नहीं करी हो, जान लियो। भैया बाबू, आग लागत है, दोनों तरफ लगा है। ई तो जुगाड़ हमार कामयाब होई गए। अब तो चलो बियाह होबे करी।